का है खेसारी क मम्मी? अरे, कहाँ बाड़ू हो? का हो हमार खलीफा मनसेधू महाराज? अरे, कहाँ करत अड़ू दादा? तोहर त दर्शने नइखे होत। अरे, दर्शन का? आज एक महीने से न जानी कहाँ बिलान बाटा, अकेले हम परेशान बाटी, खाना बनावत। अरे, एक महीना से लगातार कार्यक्रम चलत रहल, यही से ना आ पौली। यहाँ रुका, आवत है, तनी जाई। तोहार कार्यक्रम के वो फल पर है। देखा था, एक महीने से अकेले बाटी है, तो हमार कुछ पता चलत, मेहरारू कैसे अकेले हुए? तनी जाई शंकर भगवान की मंदिरवा पर से बाबा से दर्शन कइले आई, 90 साल का पुरनिया हुआ, बलात्कारी बाबा, तनी जाई बाबा का पैर पकड़ पकड़ के तय आवत है। अच्छा, जल्दी पूछ के आवा, जल्दी मिल के आवा। आज एक महीने से गायब बाटा, प्रोग्राम है, प्रोग्राम है, वो भी आए के तोरे प्रोग्राम में सब देश में नहीं रह पाई, जाना कि नहीं? आवत है, आवत है खेसारी की मम्मी, तनी धीरज रखो, आवत है। हाँ, जल्दी जा। लगन खतम हो गई, कार्यक्रम खतम हो गई, आवते हैं। हाँ, जा जल्दी। हम लम्बे हो जाई, यह हो जाई हो। खुश रहो, खुश रहो, चिरगना है कि महीना से पता ना कहाँ आवे भाई, मंदिर अपना आवत है। बाबा, ए समय एक महीना से लगन रहली है, रोज कार्यक्रम पर रहली है, यही से आपके यहाँ आ ना पावत रहली है। और बताई, का हाल चाल बा? हाल चाल तो बढ़िया। सुनत है एक महीना से बिरहा लगातार गावत है, तनी कुछ सुनाओ तो, बिरहा कैसे गावेले, बड़ा चर्चा तो हो, सुनाओ तो। अरे बाबा, अब आपकी आगे हमन का कहले है कि आन्ही की आगे बेना का बतास, कवन चीज आपके सुनाई, बताई? अरे कुछ सुनाओ, सुनत ही बड़ा चर्चा में इस समय है, रोज प्रोग्राम चलत हो। अच्छा बाबा, रुकी, तनी सुरती बना लेत हई, ते आपके सुनाई। बना, बना, बना। हमरो भर के बनाए तनी। अच्छा, अच्छा, आपो के बनावत है। बाबा, का सुनाई आपके, बताई? कुछ हो सुनाओ, जौन बढ़िया लगे। लोग इतना बढ़िया से बिरहा तो सुने न, बढ़िया गावत होबे तबे न, कुछ सुनाओ बढ़िया चीज। बाबा, आपके बहुत बढ़िया चीज एक ठे सुनावत है। सुना, सुनाओ बच्चा, सुना, सुना। बाबा, ये द्वापर युग का बात बाटे। जब द्रौपदी का चीर हरण हो। चुप, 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 चुप। अरे सारे, ये हम ना जानत है चिरगना, हाँ? जब द्रौपदी के चीर खींचे लगल दुशासन ताकि कृष्ण भगवान में, ये हम ना जानत है, कुछ वेद पुराण लेके हम बैठल ही। दोसर कुछ सुना बढ़िया चीज। ये भाई, अब का बाबा के सुनाई। अच्छा बाबा, तब आपके हम त्रेता युग का बात सुनावत हैं। सुनाओ। जौने समय सीता जी के रावण हर के लेके जात रहे। चुप, चुप, ई हम ना जानत है। सीता जी के रावण हर के ले गल, हनुमान जी पता लगा देने रास्ते में, आभूषण गहना दे, एके देने ससुरी, हम ना जानत। ये सुनावे करे, कौन तोर बिरहा सुनेला रे, कौन ससुरा करावे न रे तोर बिरहा? हाँ? दूसर कुछ सुनाओ बढ़िया चीज। ससुर ही ना है ये, सीता जी के ले जाता, साड़ी खींचे था, हम जानत ना है। दूसर कुछ सुनाओ। ये भाई, अब का बाबा के हम सुनाई? रामायण महाभारत तो सब चीज बाबा जनते बना बाबा। तब आपके एकदम नई चीज सुनावत है, कलयुग का। सुनाओ, सुनाओ, सुनाओ। एक ठे गांव में एक ठे 12 बीघा का रहर का खेत लगल रहे। ठीक है, कुछ नया जना था, सुनाओ। आ एक ठे बड़ी सुंदर लड़की। हाँ, हाँ, देख, ई हो नई चीज सुने लायक। बोल, और आगे का है? एकदम खाली चड्डी या बॉडी पहिन के जात रहे। अरे, तब का भइल रे चिरगना, तब आगे सुना। और वो बगल से एक ठे लड़िका आवत रहे। अरे, तब का भइल रे? कल्ले कल्ले दूनो एक्के लगे सट गइला। अरे, एकरे बाद का भइल? जल्दी बताओ, जल्दी बताओ चिरगना, एकरे बाद। ससुर इतनी बढ़िया चीज रख के रामायण महाभारत सुनावत रहला, ये कुल तो सुने लायक चीज। तब का भइल बच्चा, बताओ जल्दी। अब लइकवा लइकिया के भर अकवारी पकड़ लेहलस। अरे ससुरा, जल्दी बताओ, अब समझ में ना आवत। तब का भइल? ये तो असली चीज है। का भइल बच्चा, ओकरे बाद बतावा। अब लइकिया के वही जे बैठा देहलस किनारे। तब का भइल ले बच्चा? अब भर अकवारी लइकिया के ध के लइकिया के सुहरावे लागल। अरे, एकरे बाद का भइल, ओके बताओ रे जल्दी से। ये तो असली चीज है रे, इतनी बढ़िया चीज रख के ससुर भुलावत रहला हमके, बाबा के भुलावत रहला है। बाबा, जानत हनी तब का भइल? का भइल? अब अपन अंगोछी बिछा देहलस। हाँ, तब का भइल? आ लड़किया के ओही पर सुता देहलस। अब उ लड़िकवा अंगोछी बिछा देहलस। तब का भइल ए बच्चा? बोला आगे। वही पर लड़किया के सुता देहलस। अरे जल्दी बताओ, ओकरे आगे का भइल ए बच्चा? जब सुता लिहलस तो ओके आलिंगन करे लागल। अरे बच्चा, ओकरे आगे का कइलस, बतावा जल्दी। अब ओकरी अगवा का का बताई महाराज जी आपके? बतावा। अब हमार देशवासियन से हाथ जोड़ के प्रार्थना बाटे कि गवैया का गावत न, लिखवैया का लिखत न, हर गवैया, हर लिखवैया एक दूसरे क अवहेलना करत न कि आजकल क कवि समाज में अइसन लिख देत न, गवैया अइसन गा देत न, जौने के परिवार के बीच में बैठ के सुनल नइखे जा सकत। जब हेइसन हेइसन 90 साल की बाल ब्रह्मचारी महात्मा लोगन क ई हाल बाटे, त ओके समाज में, परिवार में बैठ के लोग सुनता, ओहू में बुराई बाटे, कहता, ओहू के बुराई बा, गावता, ओहू में बुराई बाटे, लिखता, ओहू में बुराई बा। गवैया का गावा, लिखवैया का गावा? जनता से अपील बाटे कि एके कमेंट में लिख के जरूर आप लोग बताई।